अकेले रहन, तो घर दुआर देखेन और सब अकेले संभारेन। अब तू आई गई है, तो अब तू देखो घर दुआर और तू संभारो अच्छे से। अब दुलहिनी तहार जिम्मेदारी होइ गए है कि तू घर दुआर अब अपने हिसाब से संभारो। जब से हम आएन हैं, तब से घर के खातिर बहुत कुछ कइ चुकेन हैं। अब तहार जिम्मेदारी बनत है कि ये घर का खातिर करो। और देखो दुलहिन, तोहरे ससुर जी जौन है, उन्हें घर में साफ सफाई बहुत पसंद है। तो दुलहिन एका ध्यान रखियो कि घर कभो गंदा नाहीं रहे के चाही। हमें खाना के बर्बादी ना तनिको नाहीं पसंद है, तो ओका हमेशा ध्यान रखियो, एका नोट कइ लिहो अपने दिमाग में यहाँ। जी माँ जी। हाँ दुलहिन, यही सब छोट छोट बात सीख के ना दिमाग में धई के तब घर बसावा जात है। ठीक है माँ जी, ध्यान में रखूंगी। ये बताइए माँ जी कि आज खाने में क्या क्या बनाऊं? देखो दुलहिन, हमरे यहाँ सब्जी एक्के टेम बनत है, वह हमरे ससुर के ताई, तोहरे ससुर के ताई और हमरे बेटवा के ताई। तो ये बताइए माँ जी कि हम लोग किससे खाएंगे? अगर तीनों जन के में से बच गवा सब्जी, तो वही में के तू लइके खाई लिहो। अरे सासू माँ, अगर सब्जी नहीं बची तो? तब का, चटनी उटनी बना के खाई लिहो। घर में लहसुन है, मिर्चा है, धनिया है, टमाटर है, और नहीं तो खटाई उटाई भी है के, ओकर चटनी बनाए डारो। अरे हे माई हे, ए करौंदा तो अपने पिछुआरा खूब फरा है, ए ना हो तो ले आओ तूर के, भौजी अचार बनाए डारे। अरे हे भौजी हे, तुहे अम्मार के अचार खाए क होए ना तो बताओ हम्मे, चली जाबे हम काकी यहाँ से तुरवाए लेबे, बहुत फरा है उनके यहाँ अम्मार। हाँ, आओ नहीं तो का बहिनी, बढ़िया अचार बना डारे और रोटी लेके बढ़िया चटकोरे बोर बोर के खा डारे वही से। लेकिन माँ जी, रोज रोज चटनी खाने से पेट थोड़ी ना भरता है। देखो दुलहिन, हमरे घर में आई बहुत साल से यह नियम चलत है। अब तोहरे आए से ना हम अपने घर के नियम तो ना बदल पाइबे। देखो दुलहिन, नियम तो नियम होत है, अपने घर के हम नियम तो तूर नाहीं सकित है। तो जौन हमरे घर के नियम है, ओका तू एक्सेप्ट करो और मन लगा के काम करो और खुशी खुशी रहो और हमहू सबका खुश किहा रहो। हाँ हाँ भौजी, अपनो खुश रहो और हमहू सबका खुश रहा दियो। अच्छा ठीक है दुलहिन, अब जाओ और आधा किलो पिसान सान डारो और साने के बाद ही ओका कपड़ा से ढाँक दिहो। और मर्दे सब अपने अपने ड्यूटी से आवत होइहें घरे अब, तो जैसे पिसान तू सान हुए ना, तैसे फट से तू चाय चढ़ाए दिहो। और जब वो सब हाथ गोड़ धोए के अइहें, ई बैठका मइहाँ बैठिहें, तो तू ई जुड़ते ई पानी लाई के गिलास दिहो और ओकरे बाद मइहाँ एक एक कप चाय लाई के दे दिहो। और जब वो सब पी हुइहें, थोड़ा देर आराम कर लेहें, तब तू ई रोटी वोटी बनाओ और दे दिहो, रोटी सब्जी सब खाए लेहें। सुनत हो दुलहिन, जौन हम कहित है, समझ में आवत है? जी माँ जी। ठीक है दुलहिन, तो फिर अब तू जाओ, हाँ, होई गवा टेम काम करे वाला। अरे हे माई, हे भौजी गईन, अब हाली से लाओ हम समोसवा बुक कई देई। अरे रुकी जाओ, काहे तू अतना मार अकतान हो कि हाँ दीथा, परेशान ना हुआ। हे माई हे, ए तनका जलेबिया बुक कई दिहो, अब बिना जलेबिया के मजा ना आए खाए मइहाँ। ये भतार काटो, चुपाई मारे रहो ना तो जो कहूँ दुलहिनिया सुन ले ना तो जान जाए बहिनी। हाँ, काऊ कहे बहिनी कि हम सब चोरी चोरी समोसा जलेबी मंगाए मंगाए खाई थे। पूरे गउँवा भरे में गोहार कई दे, जानियो कि नाही, और हमार सबके थू थू होई जाए। ठीक है, ठीक है माई, अब हम ना बोलबे, चुप रहो, लेकिन माई मोबाइलिया से बुक कई दियो। ठीक है, ठीक है, हम बुक करे दीत है, लेकिन जाओ तू ही मोहरवा पहिया बैठी रहो, जौने पार्सल वाला आवे ना तो तोहरे हाथे मइहाँ आवे, केहू दूसरे के हाथे में ना जाए। ठीक है माई, ठीक है, तू फोनवा करो, हम जाए तो कापी किताब लेके ना वही दुआरवा पे बैठ के पढ़ब, जौने पार्सल वाला आवे ना तो समोसा जलेबी हम ही ले लेबे अपने हाथे मइहाँ। जाए तो बहिनी अपने कोठरिया मइहाँ बैठ के कह देबे, नहीं तो यह लंगिया केहू आवे जाए तो सुन लिए, ई बैठका हुए हमरे घर के, हाँ, नहीं तो जान पाए केहू ना तो बंटा धार हुई जाए कि हम सब चोराए चोराए के जलेबी और समोसा खाई थे। पहले कोठरिया में अपने रहबे तो नीक रहे बहिनी, और जब जलेबी और समोसा आए ना तो चुप्पे में वहीं बैठ के खाए लेबे, केहू जानियो ना पाए। अरे हम तो खनवा खाए भएन, और तू अपन खनवा लेके नाहीं आयु, तू ना खाबो खनवा का? वही लागे ले आए होती, दोनों जने बैठ के साथे खाए लिहा होइत। ए जी, आज मुझे खाना नहीं खाना है, भूख मुझे बिल्कुल नहीं है। काहे, का भवा? काहे नहीं खाए के मन कहत? तबीयत तबीयत खराब है का? नहीं, मेरा तबीयत तबीयत नहीं खराब है, बस आज मेरा मन नहीं है खाने का, भूख बिल्कुल नहीं है। अरे राम रे राम, ऐसे तोहार खाए के काहे नहीं मन है? सबेरन के खाए होबो ही, अबहीं तक तोहरे भुखिया नहीं लाग। जाओ झट से खाना लेके आओ, खाओ। अच्छा, मैं आपसे एक बात पूछूं? हाँ हाँ पूछो। का पूछे क है? का माई तुमसे कुछ कहिन है का? ये बताइए कि क्या अपने यहाँ सब्जी एक ही टाइम बनती है? आज ही सासू माँ बोल रही थी कि एक ही टाइम सब्जी बनेगी और जो बचा हुआ सब्जी रहेगा वही शाम को आप लोग फिर से खाएंगे, और हम लोगों के लिए तो वो भी नहीं बनेगा। ये बताओ, ऐसा चलेगा? ये कौन सा नियम है आपके घर का? ऐसा तो किसी के यहाँ नहीं होता है कि औरतों के लिए सब्जी ही ना बने। ये बताओ कि कितने दिन तक हम लोग चटनी रोटी खाएंगे? ऐसा खा के तो कितना दिन जी पाएंगे, बताओ? अच्छा, तो ई बात है, तो तुम्हें पहले हमसे बतावे के रहा ना, वह हम सोचित है कि काहे नहीं खाती हूँ खाना वाना। थोड़ी सी सब्जी बची थी, उसमें से आपको दे दिया और पापा जी को दे दिया और दादाजी को दे दिया। अब बताओ, मैं किससे खाऊं जब घर में अब सब्जी ही नहीं है तो? अच्छा, तू रुको, चिंता ना करो, हम जाए थे दुकाने पर से दूध ले आइबे और वह तू गरमाए के वही से रोटी खाए लिहो। बाकी जौन हमरे अम्मा यह घर मा नियम कानून बनाए हैं ना, वह बारे मा यहाँ हम आजी से जरूर बतुआबे, तू ओका खातिर तनिको ना चिंता करेउ। ठीक है, जाओ आप। बाप रे बाप, ये पता नहीं मुझे कैसी सास मिल गई। मैं तो जानती ही नहीं थी कि सास ऐसी भी होती हैं। ये मोटी तो मुझे हमेशा टोकती रहती है, ये मत करो, वो मत करो, ये मत खाओ, वो मत खाओ। हैं? कुछ करूँ ही ना, कुछ खाऊँ ही ना, तो वैसे मैं हवा पी के जीऊँगी। खैर, कोई बात नहीं बहन, कम से कम मेरे हस्बैंड तो अच्छे हैं, बाकी मेरी सासू माँ चाहे जैसी भी हो, क्या करना है उनसे, हैं? बताओ भइया, बेचारी खालिन पेट सोवे जात रही बिना खाए पिए, हैं, वह हमरे रहते हुए ही यही मेर होत हमरे घर मा। और हमरे मायू कम नाय हईन, वह पुराना रीत रिवाज लइके ना अबहीं तक चलत हईन। कवन जरूरी है घर मा अतना बचत करे का? यहाँ भला कहूँ पेटो काट के बचत होत है? ई बताओ भइया कि खाहिन खातिर तो मनई कमात है, अतना मेहनत करत है, देश विदेश चला जात है यही पेटवे खातिर तो, और जब खाबे न करे तो कमाए का करे? अरे जब खाए पिए ना तो रुपया बचाए का करे? हाँ, वैसे चल बसे बिना खाए पिए। हमरे मायू जौन है ना, गजबे है, एकदम गजबे। लेकिन आज बहुत होइ गवा, अपने माई से एह बारे में जरूर बतुआब हम। बियाह होते खन तो अपने मेहरारू कहे नैया लाग गयो। अच्छा, अच्छा भइया, अब तो गुलामियो करे लाग्यो। मेम साहब कहे दूध गरमाइ दिए जात है। हाँ, हाँ, जाओ, दे आओ भइया, दे आओ, नहीं तो कहूँ दुबरा जाए तोहरे मेम साहब। जब तोरी मेहर बसवा बेटवा के भला हुआ है, एक दिन खाना काव नाई खाइन, मुँह फुला ली तनिका भर, गए तो दुकाने पर से दूध उन्हें खातिर खरीद लायो। अरे अगर हमहू यह किहा हुए ना, चाहे हुए तो हमहू खूब उड़ाए हुए जिंदगी भर, लेकिन आज तक हम पाई पाई बचाए हैं, एक पैसा नाई उड़ाए हैं कि एक पैसा उड़ाएन हुए फालतू में यहाँ। अरे बहुत सीजन है, तब तुम्हें सबका पढ़ाई लिखाई पान है, और यही मुकाम पर यहाँ खड़ी है पाने तुम्हें सबका, जौने मुकाम पर आज खड़ा है हो। अरे माई, तब बप्पा अकेले कमात रहे, लेकिन उन्हें एक कमाई में यहाँ तू हमें सबका सब चीज दिहू, सब व्यवस्था दिहू, कौनो चीज के कमी नाई राखियो। लेकिन अम्मा, अब हम तीन तीन जने कमाए लागेन, तब वह कंजूसी और वह पहले वाला नियम कानून। बस, अब तुसे यह बारे में हमें कौनो बात नहीं करे के है। हम जाने थे कि तू अपने मेहरारू के सिखाए में यहाँ लाग गया होए। अरे अम्मा, तू काहे नहीं बतिया हमार समझती हो? हम बहुत नीक के समझी था भइया, बहुत नीक के समझी था। हम सब जानी थे कि वही कोठरिया में यहाँ तहार मेहररुआ तुम्हें समझाए ही अच्छे का, तब तू बहरवा निखर के आयो है हमें समझावे, हम सब जानी था। भगवती गाड़ू नहीं का, हमरे पेट के बच्चा चले हैं हमहिन का यहाँ सिखावे। अरे अम्मा। अब ढेर तू हमसे अम्मा टम्मा ना किहो, बताए दीत है। अब दूध गरमाए भवा है, लेके जाओ दियो मेम साहब कहिया, खाए और मोटाए। हाँ, हाँ, जाओ भइया, जितने जितने तहार मेहरारू कहे ना, अब तू उतने उतने किहो। एक दाईं तू कहत हो अम्मा कि जाओ लेके दे आओ, अब एक चक्कर तू कहत हो कि जौन जौन मेहरारू कहे वह वह भर किहो, तू का चाहत हो बताए दो हम्मे। देखो माई, रोज रोज करकच घर मा नीक नाय लागत है, जवन करे को हो तवन तू जल्दी से बताए दियो बस। अरे काव कही हम, क्यों हमार कहवा मानत है? बहुत सीजे हन तब ई सब बनाए पायन है। अरे हम सरी सरी आलू और प्याज नाई फेंकेन है, वहू का सब्जी बनाए डारेन है भइया। अरे काट पीट के छौंक भूज दे, तेल मसाला डाल दिए, तो वहाँ पता चले कि वहाँ काव सरा है, काव नीक है। पैसा बचावे खातिर दिमाग चाहिए, ऐसे नाई पैसा बच जात है। अच्छा, तब चले सरी घुली आलू का सब्जी खाए, ओकरे बाद में बीमार हुए, तब जाए डॉक्टर के लगे, ओके चार गुना पैसा निखरी आवे दवाई पानी में यहाँ। तू भगवती गाड़ा नहीं काए, सरी घुली आलू खाए का हमार जिंदगी पार होई गवा। देखा तो कैसे हम हष्ट पुष्ट तंदुरुस्त दिखाई पड़ी थे, और तोहरे भगवती गाड़ू बीमारी घेर ले। अरे माई, पुराने जमाना वाला अब सब छोड़ दियो, अब उमेर ना होई पाए, वह लेके बैठी है उ। ई बताई दो भइया कि जौन तोहरे आजी कहत रहीन, तौन तौन हम करत रहन कि नाही? अरे माई, अब उ जमाना गवा, जौन में तू सब रहियो और करत रहियो, अब उमेर ना होई पाए, आपन छोड़ो, अब ई जमाना बदल गवा है, पतोह तोह आवत ही ना, अब दूसरी में रहत ही, वैसे भाई तोहरे सबके अस नाई रहती। जमाना मारो गोली, भगवती गाड़ू नहीं के, जेकरे घरे जमाना बदला है, तेकरे घरे। हमरे घरे अबही उहे जमाना चले, जौन पहिले रहा। जा माई, तुम्हें समझाए बेकार है, हाँ, नहीं तो करबो तू अपने मनहिन का, मन कहे जवन करो। भगवती गाड़ू नहीं का, इन्हें डांटे चाहिए अपने मेहरारू कहिया, तब ये हमें डांटत है। अरे माई, हम तुम्हें डांटित ना है, समझाइत है। तू रहा दे भइया, हमें समझावे कहिया। अगर तुम्हें केहू कहिया समझाइन कहा ना, तो पहले जाओ तू अपने मेहरारू कहिया समझाओ। रहा दो माई, हमें तुसे बहस करहिन का नाई है, हम जाइत है, जाओ तुम्हें जौन करे को तवन करो, बाद में हमसे वरहान ना दिहो हमरे मेहरारू के, हम नाई जानित और कुछ। अरे देखियो माई भौजी के, औते खन भइया का कान भरे लागिन। हम सब तो इन्हें बहुत सीधी साधी समझत रहे, और ये तो बहुत चालबाज निखरिन। अरे बहिनी, तू चिंता ना करो तनिको, तोहरे माई केहू से कम थोड़ा ना हइन, उनके भतार काटो का हमसे तनिको चालाकी ना चले। अच्छा माई, तू ढेर रात तक ना जागो, नहीं तो जो ज्यादा देर तक जगबो ना तो बीमार हो जाबो, तबियत तहार खराब हो जाए। जाओ सोए जाओ अपने कोठरी में यहाँ। हाँ हाँ बच्ची, हम हो जाए थे, अब तू जाओ अपने कोठरी में यहाँ सोए जाओ। अरे का सोई बहिनी, जब से नानी हमरे आई है तब से हमार नींदे हराम कर दीन है, हमरे ऊँघइये नहीं लागत है, हम सोइबे का? हाँ, नहीं तो जब हम बहिनी अठन्नी चवन्नी जोड़ के रुपया बनाएन है, तो ने नानी ओका फूके दहावे में यहाँ लागी हईन। चली बहिनी हम, हाँ, नाहीं तो ओंघई ओंघई तो आज लगबे ना करे। चली थे कहूँ बैठी थे। सुनिए माँ जी, मैं अपने घर पे रोज भैंस का दूध पीती थी, ये मुझे पैकेट वाला दूध अच्छा नहीं लगता है। आप किसी दूध वाले को बोल दीजिए और वो लाके मुझे भैंस का दूध दे देगा अपने तबेले से। देखो दुलहिन, हमरे घर मा तोहार ज्यादा जीभ चटोरी ना चले। तू अपने नैहरे मा काव खात रहो, काव नाई खात रहो, ओसे हमें कौनो मतलब नाई है। एक बात तू हमार कान खोल के सुन लियो कि आज तक जौन हमरे घर मा होत रहा, अबहू तक वैसे होए। तोहरे हिसाब से हम सब ना चल पाइबे, तुहे हमरे सबके हिसाब से चले के पड़े। हाँ, अब ढेर तू बकबक ना करो, अब जाओ फट से तैयार हो जाओ नहाए धोए के। तोहरे बुढ़ऊ के बुआ आए हैं, अब्बे अइहैं तुहे देखे, और गउँवा के हमार सखी लोग हैं, वो सब अइहैं तुहे देखे। और ढंग से तनी तैयार हुए, कौनो कमी ना पाओ सब है, नहीं तो कौनो कमी पइहैं ना तो बाद में हमें बोली ताना मरिहैं। और ढेर उनके सबके सामने अपन मुँह ना चलाओ चपर चपर। हाँ? अब खड़ी ढपर ढपर ताको ना, जाओ हाली से तैयार हो जाओ। आज तो मैं सबके सामने अच्छे से मुंह खोलूंगी, कम से कम सबको पता तो चले कि मेरी सास मेरे साथ कैसा व्यवहार करती है। मोटी कहीं की। इन लोगों को बहू पढ़ी लिखी चाहिए, नौकरी वाली चाहिए, लेकिन सोच वही पुरानी वाली, उसको नहीं बदल सकती हैं। केवल इनके लिए सोच वही बदली है, बहू पढ़ी लिखी हो, इस जमाने की हो, बाकी ये वही जमाने की रहेंगी जैसे पहले रह के आई हैं। अरे भौजी, नतुआ तो बहुत टपाका पाए है। ई बताइ दो, कुछ गवे बजावे जानती कि नाही? अरे बच्ची, हमसे सबसे का पूछते, दुलहनिया से पूछ लियो। अरे हाँ दुलहन, तो ई बताओ कि अपने नैहरवा में कुछ गानो बजाना सीखे हयू? अगर सीखे हुआ तो सुनाओ हमें सबका। हाँ, अउ नहीं तो का दुलहन, तब तो हम सब जानबे कि तुहें गावे बजावे का आवत है कि नाही। अरे बुआ, हमार भौजी सब चीज में तेज है, तो गावे बजावे में तो तेज होइहैं। गाय दो भौजी, गाय दो तो। हमका तो बड़ी हैरानी, हमार सासू कैसे मोटानी। हमका तो बड़ी हैरानी, हमार सासू कैसे मोटानी। हाँ? कैसे मोटानी है, कैसे मोटानी, कैसे मोटानी है, कैसे मोटानी। हमका तो बड़ी हैरानी, हमार सासू कैसे मोटानी। हाँ, हमका तो बड़ी हैरानी, हमार सासू कैसे मोटानी। अपना तो खाई सासू पूरी कचौड़ी। हाँ? बहुत सुंदर दुलहिन, बहुत सुंदर गावत हो। और गाओ, और गाओ। अपना तो खाई सासू पूरी कचौड़ी, हाँ, अपना तो खाई सासू पूरी कचौड़ी, ससुर का दिए दाल पानी, हमार सासू ऐसे मोटानी। हाँ? सही बात दुलहिन, सही बात, एकदम सही गायू तू। भतार काटो नहीं कहे, आई हमार मजा लिया ये सब है। दुलहिन! क्या है सासू माँ, बीच में क्यों टोक रही हो आप? बीच में टोकोगी ना तो गाने का सुर बिगड़ जाएगा। सही बात दुलहिन, और गाओ, और गाओ, केउ ना टोके अब, तू गाए रहो बस, बहुत नीक लागत है हम्मे तो तोहार गौनैया। हाँ भतार काटो, तुहे नीक तो लगबे करे, कैसे हमार पोल तो खोलथिन, यही से तू दुलहिन देखे ना आयु है, हमार मजा लिए आयु है। अरे दुलहिन, यही पे कोनो तगड़ा गौनई और सुनाई दियो, बस मजा आई जाए एकदम से। ठीक है बुआ जी। लोगों मेरी सासू को 100 डिग्री बुखार है, लोगों मेरी सासू को, लोगों मेरी सासू जी कल से बीमार है, लोगों मेरी सासू को 100 डिग्री बुखार है, लोगों मेरी सासू को 100 डिग्री बुखार है, हाँ लोगों मेरी सासू को। डॉक्टर ने कहा था इनको खिचड़ी खिलाना, सासू जीभ चटोरी को खिचड़ी नहीं खाना। और सुनाओ रे दुलहिनिया, और सुनाओ अगवा। कचौड़ी समोसा ये तो मांगे बार बार है, लोगों मेरी सासू को 100 डिग्री बुखार है, हाँ लोगों मेरी सासू को 100 डिग्री बुखार है, हाँ लोगों मेरी सासू जी कल से बीमार है, हाँ लोगों मेरी सासू जी। बहुत बढ़िया दुलहिन, बहुत बढ़िया। डॉक्टर ने कहा था इनको मीठा मत खिलाना, हाँ डॉक्टर ने कहा था इनको मीठा मत खिलाना, मेरी सासू चटोरी को मीठा ही खाना, हाँ मेरी सासू चटोरी को मीठा ही खाना। हाँ? गरम जलेबी ये तो मांगे बार बार है, लोगों मेरी सासू को 100 डिग्री बुखार है, हाँ लोगों मेरी सासू जी कल से बीमार है, हाँ लोगों मेरी सासू जी। रहि जाओ, तहार तो हम बाद में खबर लियब, पहले जाए वाए तो दियो बुआ वा कहिया, तब बताई तहार हम। अरे मोटका दुलहिन, तू तो बहुत जीभ चटोरी ठहरियो, आज तो तहार पतोहिया तहार सारा पोल खोल देस। अरे नाही नाहीं बुआ, हमार पतोहिया तो तुहाँ सबका खाली मजाकिया गीत सुनाइस है। आजकल के पतोहियन के तो जनते हउ कि ये सब मेर के गौनई बहुत गावत हिन मजाकिया वाला। अरे नहीं, नहीं।